हाली। हाँ जिज्जी, खाना वाना बने, जल्दी छुट्टी करा, तौले चला जाए, छत दिया उआ बार लिया जाए। अरे हाँ ललकी दखिनाही, आज त दीपावली मनावे के बा। देखियो बहिनी, हमरे सब आज नीक नीक आइटम बनाई लिहे है। हाँ, बढ़िया बढ़िया चीज भगवान राम जी के आवे के खुशी में। दही बड़ा बनाए है, कातली पूड़ी बनाए है, फरा बनाए है, खीर बनाए है बहिनी, आ जलेबियो छानी लिहे है जानियो, और काला जाम बनाए है। बढ़िया मस्त चटपटी मजेदार पनीर के सब्जी बनाए है, मटर पनीर। आ बहिनी सादा पुलाव बनाए है। हाँ बहिनी, जवन जवन हमें पसंद बा वह वह बनाए है। तो बहिनी खाना वाना तो बनी गवा, अब हमरे सब चलत हई छत वत सजावे। हाँ, झाड़ू वाड़ू तो लगाइन दिया गा रहा सबेरवे। अब चलत हई हमरे सब दिया लाए पूरा छत सजाउ बढ़िया मस्त। ओकरे बाद अब चलत हई छुरछुरिया उरछुरिया लाए हैं हमरे झिनकू के बापू। आ सब जनी बढ़िया मिल के दीपावली आज मनाउब। त बहिनी हमरे सबका तैयारी होइ गए, तुहू सब जनी आपन आपन तैयारी कइ लिया फटाफट। हाँ, अरे जीजी एक चीज भुलाइ गयू, रंगोलिया न बनाउबू दुआरवा। अरे हो देखा दखिनहा बहिनी, जवन त सबसे जरूरी वका भूली जाब भला, रंगोली त जरूर बनावा जाए। आई हाँ बहिनी, खूब नीक के दुआर मोहार सजावा रहे, तब त लक्ष्मी माई अइहैं अपने सबके घरा मा। अच्छा चला बहिनी, बतलाए के ज्यादा टेम नाई ना, अब चलत हई हमरे सब आपन घर दुआर सजावे, और तोहरे सब जनी आपन आपन घर दुआर सजाए बजाए लिया जा, और खूब जम के दीपावली मनाए लिया। आज भगवान रामचंद्र जी अयोध्या जी मा आइ चुका है। हाँ, भगवान के पूजा पाठ होइ गवा। राम आए नगरिया सुन हो सखी, राम आए नगरिया सुन हो सखी, राम आए नगरिया सुन हो सखी। छाई चहु ओरी उजियरिया सुन हो सखी, छाई चहु ओरी उजियरिया सुन हो सखी। अरे मोटकी, ललकी दखिनाही, अरे तोन्हन काव करत हा रे यही घरहिन में घुसर के? इह, लिया बहिनी बूढ़ा बाई के फाटी परी। का है अम्मा, का भा? हमरे सब तो खाना बनावत है। अरे मोटका, तीन के तीनों जनी यही चूल्हे में घुसरी है, आ का जनी जाए के रंगोली वंगोली बनाई लिया। हो देखा, चटकिलिया वटकिलिया एकदम आपन मोहार द्वार एकदम चमकाए दिहिन रंगोली बनाए के। आ तू सब जनी घुसरी रहा यही घर में। अरे मोरी बहिनी, हमरे सबसे ज्यादा चिंता हमरे बूढ़ा का रहत है। अरे जीजी, अपने सबसे ज्यादा खुश तो अम्मा है आज। अरे काहे ना रही रे? हाँ, आज भगवान रामचंद्र जी अयोध्या जी में विराजमान भवा है, तो हम खुश ही ना रही। अरे चला रे, चला जल्दी चला, रंगोली वंगोली बनावा दुआरवा। हाँ, और जल्दी से दिया उआ सजावा, दिया उआ बारे शुरू करा हाली से। बस ए अम्मा, बस ये पनीरिया सब्जिया पाकि जाए, ओकरे बाद तुरंते चलत हई रंगोली बनावे। हाँ, हाँ, जल्दी किहे रहा। अरे बड़की जीजी, पहिले चूल्हवा बारतू तबे तो हाली से पनीरिया पाके। देखत हा मोटकाओ, बंगलाही की एक्के पतोह बाय। मुला देखबू त घर दुआर एकदम चमना चमन किहे रहत है हरदम। आ तू तीन तीन जनी हयू, तब्बो नाय घर में सफाई रहत। जा देखा वकै दुआर, मारे बा बंगलिनिया के पतैया एकदम गहगा महग भा बा फूले से। आ वही फुलवा पर बिजली वाली झालर लगाए बा। राम धै, ऐसा नीक लागत बा, ऐसा नीक लागत बा कि का बताई। हम तो सौकन मरी जाई थी कि तू सब जनी घर दुआर सजावा, मुला तू सब जनी वही मोबाइली मा कि वही मोबाइली मा, दिन रात वही मोबाइली मा। नाई ना कि घर दुआर नीक के सजाए बजाए लिया। 3-4 दिन पहिले से मोदी जी बतावत है कि 22 तारीख का दीपावली मनावे के बा, लेकिन नाही, जब गोइड़े आए बारात तो समधिन के लाग दकाव दकाव, वह निहार तोहरे सब जनी के बाय। बतावा बहिनी, सबके घरे दिया बरत बा, तो हमरे घरे पठए हैं बजारी दिया लावे का बही के। अरे अम्मा, रहै दे, तू काहे बेइज्जती करावती यहाँ? नाही बहिनी, दियावा त मंगाइल है हई, मुला तेलवा ही नाय मंगाए रहन, भुलाए गए रहन। उहे पठए है कलुआ के तेल लावे की ताय, मीठा वाला। हाँ बहिनी, उहे तिल्ली के तेलवा जौने से दियावा बारा जात है भगवान जी का। ये बूढ़ा त बहिनी गौवा गोहार कई दिया थी, उड़ावे के रहा त चिरई, त उड़ाए दिया थी नंडा। हे नाही त यही सहुरवा इनका हमें खराब लागत है बहिनी, बाकी कुछ नहीं। आखिर जवन गलती भय रहे वका हमरे सबसे कह दिया करे, तब नीको लागे। मुला बहिनी, गलती हमरे सब किहे रही थी, त हमरे सबसे ना कहतिन। जइहे पहिले पूरे गाँव में बाँटि अइहे, तब हमरे सबसे कहथिन। तब बतावा बहिनी, सुधार करे के बा हमरे सबका कि गउँवा वाले का? जा बड़की जीजी, जैसे अम्मा है वैसे तूहू होइ जाती है। अरे ये तो बूढ़ पुरनिया हुए, इनके तो उमरिया होइ गया बा पकर पकर करे वाली। मुला तूहू ये नहीं पाछे पगलाई जाती है नहीं। ए जीजी, पनीरिया सब्जिया पाक गए, बस करा अब ना झुरुआवा, नाहीं एकदम झुराइ जाए त मजा नाहीं आए खाए मा। हाँ, हाँ, पिंकी, रसईदार राखियो, कोर्रे खाए में नीक लागत ही नाहीं। ढाका, ढाका जीजी, बस करा, ढाक दिया। और चला, चला रंगोली वंगोली बनावा जाए। हाँ, चला छपना वपना निकारा तोहरे दुनो जनी, तबले हम खाना वाना ढाँकि के आवत है। चला बहिनी, अब दुआरे रंगोली वंगोली छापा जाए, ओकरे बाद दिया बाती बारा जाए, बढ़िया से सजाए लिया जाए घर दुआर, आ तब के खूब नीक के छुरछुरिया उछुरिया छोड़ा जाए मजे से। हाँ, खूब जम के दिवाली मनावा जाए। अब ओकरे बाद बहिनी भुलात ना जाए सब जनी। देखा, सब जनी ताई जलेबी, काला जाम, खीर, दही बड़ा, पूड़ी, सब्जी, पुलाव, फरा, एतना आइटम बनाए है। तब चला पहिले दिया उआ बारि आवा जाए, तब सब जनी चली आए, तब सब जने खावा जाए। हाँ, हाँ, चला जीजी, चला, चला, चला। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। मेरे सोए भाग जगाने स्वयं भगवान आए हैं। मेरे सोए भाग जगाने स्वयं भगवान आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। अरे बड़की जीजी, पूरा गउँवा एकदम एतना नीक लागत बा कि का बताई। अउर का बहिनी, जैसे दीपावली के दिना सब पूरा घरा दुआरवा सजाए रहथिन, वैसे ही आजो सबके घरा सजि गवा बा। हाँ त जीजी, मोदी जी कहे रहे कि सबके घरे दिया जले के चाही अउर सब जने मिल के दीपावली मनावे के बा, तबे सब पूरा घरा आपन सजाए हैं। अरे ललकी, का ठू गीते गौती, हाँ, रंगोलिया बनावत है। फुलवा बिछौबै अंगनवा मा, अंगनवा मा, श्री राम अइहैं हमरे भवनवा मा। फुलवा बिछौबै अंगनवा मा, अंगनवा मा, श्री राम अइहैं हमरे भवनवा मा। गैया के गोबरा से अंगना लिपौबै, अरे गैया के गोबरा से अंगना लिपौबै, चंदन चौकिया कै आसन बिछौबै, अरे चंदन चौकिया कै आसन बिछौबै, गंगा जल से धोबै।